जल्दी लगावा। एकदम। अरे! अरे भैया। ये कौन सुई लगवाई हो? बस, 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 बस। तो कोई दवाइया बा? चली सरसोईया पेरा ली, तेलवा खतम होई बाटे। हाँ, धरत बा सरसोईया बांध के। हम गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। हर माह हम गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। जब से तू हमरे जिंदगी में आयु, जानी न पायन काऊ किहन, काऊ किहन। हाय, तोहरे रिचार्ज के चक्कर मा, तोहरे रिचार्ज के चक्कर मा कोटा के चाउर बेच दिहन। No, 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 no. ये भाई, बहुत मजा आता। भैया सार मरे भाई बता। ई का हो? कुछ नहीं। का है? तू राजू बहुत गन्हौरा मनई है यार। कब मने खौर खौर खजुआवत है, कहते हमरे भैंसिया दाग होई बाटे। राजू, तू बहुत बेकार आदमी है, मलिच्छ। नहीं राजू। मलिच्छ आदमी है राजू तू तो। नहीं राजू। अरे हम जनते ना। नहीं राजू, तू पेरावा, देखा भैया जैसे करा हो, कसम से केहू बताया ना, खरियो ले जाया, तेलवो ले जाया, पैसो दे तो। केहू से बताया ना बाबू सही में। नहीं तो फिर मंगा हो जाओ। जा यार, हम तोरे के यहाँ आज पछतात है, जान ले, मैं ना कुछ चाही भैया, बहुत तू मलिच्छ आदमी है, बहुत मलिच्छ, बहुत देर से हम देखत रहे खड़ा होइके, तू खौर खौर खजुआवत रहे गाड़ी में। अब हम ना आई तोरे के यहाँ, जाने हम जाते ही अपन गठरी फटरी लेके। अरे ऐसे नहीं करा भैया, सही नहीं ऐसे करा। राजू तू हर साल आया, हरदम आया फ्री में, फ्री में तोहर पेड़ पैसा कौड़ी कुल दे, खरी सरी। लेकिन तू जा, तू सरसों दे के जा, हम पेड़ रखे रहा, लेके जाए। भाई, हम तोरे के यहाँ ना पेराई, तू बहुत खौरहा आदमी है। हमरे गउँवा में कुल के होई के बाटे, हम जनते ना रहे तू ऐसन है यार। तबे कहे कुल के कौन हड़िया हिया पकड़ लिए बा बीमारी, सारा कुल के जौन लौंडे लड़किया मेहरारू कुल के खरुआ खजुली पकड़ लिए एकदम हो, जौन इतना देख ना पइबे। अब तोहरे हुए बात तू खजुआवत है, तबे होत ना बा, हम जानते ना रहे तुम्हें, लेकिन अब हम जात ही मानब ना, हम सबसे बाँट ही डायरेक्ट पियो, जहाँ तेलवा पेराई के लावत रहे वहीं है, है ना? अब तोहार बंद करा दे धंधा, रुका तो। नहीं, अरे बाँट दे तो। नहीं भैया। नहीं, हम मानब ना, हटा, हम जाए दे। नहीं। नहीं, हम मैं अपने भाई से ये दाँत का तो दवाई ले ले, बोली कि नहीं करा। नहीं भैया, मोका छोड़ दे, मना जन तो मैं मनमू ना, हम अपने गउँवा भर में कुल जगह बटैमू, मैं जात हूँ। मैं रोडे पे आ जाऊँ यार, काहे ऐसे करते बाबू? अच्छा चल ठीक है, एक शर्त बाटे। बोला। तुरंत जो दवाई ले ले, जोने आराम होई जाए, और मैं आपन तेल आने आऊँ, जोने आराम होए, 4 दिन बाद आऊँ आपन तेल आने, ठीक है? हाँ, ठीक। अगर तोरे आराम रही तब तो ठीक है, ना जान ले, मैं लई ना, जब मैं पैसो ले लेमू और सरसों लेके जामू, और पैसा सरसों कुल लेके जामू, अगर ना ठीक भई 4 दिन में। ठीक बा, मैं आज मोरो हो जाई तब मैं का करमू? मैं जात हूँ दवाई हाँ, ठीक है, मैं गठरी रख देता हूँ, ठीक बा? ठीक बा, हाँ। दवाइया ले ले। हाँ, जो दवाई ले ले, सारे एकदम मारे हैं, कुल के गाँव परेशान कर डारे हैं, तै। चल ठीक है, पेर के रखे रहे, मैं जात हूँ, हैं? लॉगिन दवाई ववाई ले लिए, मैं जात हूँ घरे। ठीक बा भैया। ठीक। इस साल भाई सही है, दादा आज हमार धंधा पानी कुल बंद करवाए दे। गए। ये सरवा एकदम लाल होइ गया बा। दवाई लेही पड़ी ना। का बे? ए, अरे बसना सुना ना माजिक रही से रखे गंढवा के। पागल है का रे? ना का बे, का बे? का बसना सुना कुल माजिक पड़ा, माजे ना बे। अरे बहन, ये थोड़ी पिक्चर देखे लाग रहा हूँ, मैं कहूँ तनी बहुत बढ़िया पिक्चर आ रहा है ना, मैं कहूँ देख लूँ थोड़ी सी। का बे, बहुत जल्दी चला आया दुकनिया पर से। अब मैं जाता हूँ डॉक्टर की, मोर थोड़ा तबीयत खराब बा, तो तनी जो दुकनिया देख, तो मैं आवत हूँ डॉक्टर की। जा ठीक बा, हम देख लेब, जल्दी आया। हाँ, जल्दी आया। जा, थोड़ी देर बाकी बा, हम खत्म कर ले, तब जात ही तुरंत। दुकनिया के देखी हम? वही ना देख पइबे? वहीं बैठ के देखब, चला। जाते हैं। काम ना धंधा। ठंडे ठंडे पानी से बाबू। यहाँ सार कुल सरिया बाटन जूठा रखे हैं। अथवा पिए पड़ता हमें। मरी जे इश्क में कर दे दवा। डॉक्टर साहब ना इनका। डॉक्टर साहब कहाँ गए? अरे डॉक्टर साहब इन अंदर वहाँ पता नहीं का करत है, होते ना है। कैसे मुँह बने बाबू? अरे वैसे मन कहा रहा बान्हे के थोड़ी से प्रॉब्लम बा कुछ मुँह में। गन्हात है का? हाँ यार, जान तो गया गन्हात, तो वही दवाई आने आई डॉक्टर साहब। हैं? कितनो सारा बरसपति पता नहीं काहे तो वो मुँह गन्हात है। सारे मिले उले जाए तो सारा तुरंत कह देते हैं कि मुँह तो और गन्हात, हम एकदम खिसिया गया। तुरंत यार डॉक्टर से थोड़ी मिल गई, तो दवाई वाई ले नहीं, नहीं ले ले राजू। हमरे ऐसा तू बचपन में लैट्रिन खाई। बचपन के बात तो ख्याल ना, का पता के जानता बचपन में का होता है, का। कहाँ गए डॉक्टर साहब? अरे हम तो बुलाए तो वही डॉक्टर साहब! अंदरवा पता नहीं का करत हैं। ए डॉक्टर साहब! नमस्कार। नमस्कार, नमस्कार बाबू, का परेशानी? बैठबे पहले, तब बताए। राज कलू, मुँह और मुँह के बतिया। का थे तनी मुँह और के बतिया? अरे बतिया हमार सुनते नहीं। डॉक्टर साहब नहीं दवाई ले। का परेशानी है बच्चा? कैसा किया बोले बना दो। कुछ ना, बस आपन दिक्कत बताओ बच्चा। अच्छा, तो हम यहाँ बैठे, फिर चलो। हाँ, बताओ। डॉक्टर साहब ने हाँ। सारा बहुत जल रहा है, मैं बहुत परेशान हूँ। का हो गया? लाल हो जाते सर। हाँ? लाल हो जाते। का लाल हो जाते? खजुआ। वो डॉक्टर साहब ने मोरे भैंसैया दाद है बड़ा सारा। हाँ? भैंसैया दाद। ये भैया भैंसैया दाद है। हम तो एकरे बगले बैठ गए थे सारे के। तो रोज आते डॉक्टर साहब आप? कुछ ना, ऐसा बस। अच्छा, का कहा देवे? अरे तो हमार तो मुँहे का ना तोरे दाद तो पूरा जगह बगले बैठ गया, ओकरे पूरा दुनिया दाद जी बैग राजू नहीं दे। डराऊ नहीं क्या ये? बोलत रहे जैसे लगे हमने उल्टी हो जाए। अगले लेट गए। अरे हमार तबो ठीक है, तोहरे रहू दाद में पूरा देह फैल जाई हो। वही टाइम तो दबा ले आए। दूरे रहो, देखा। वही तो दाद दबा, डॉक्टर साहब, आप दवाई, दवाई बताओ। हाँ। दवाई? दवाई तो नंबर एक के बात है, एकदम नंबर एक के, पैसो न लागी, वैसो ठीक हो जाए। सब तो बहुत मजा, बहुत अच्छी बात बतावा मौका। हमसे बड़ा डॉक्टर या क्षेत्र में केहू बा ना। हम ये तो मैं जानत हो, मैं मानत हो डॉक्टर। सुई लगा दे तो एक ठी पहले के बाद बतावत है। सुई लगावत है तोहरे। अरे डॉक्टर साहब, ये सुई ना है, राजू, है सुइया बा। निकाला। अरे यार, तो वो कलम ये चोप देते हैं। समझ में ना आवत बा। अरे, तो सुई लागे तो कहीं मुरुन सुई लगावे। तोरे सारे गाँव लागी, सर, अरे, कहीं मोरे मुँह में ना लगा दे डॉक्टर साहब। नाही बे, जब दांत पिरा तू फाड़ के लगा, तू सुन ले। अरे, दांत मुर ना, खाली मुर मुँह करना है। हाँ, मुँह लागे मुँह के। अरे, यो सारा हंसत बा, देखत है, जो सारा खौरा पकड़ के लेके आया है, सारा नहीं है। काम बोल रहा है, मुँह गन्ना तो तौर। अरे, वो कान में खौरा हो तौर। कहाँ? कहाँ, कहाँ भय बा? तू ना अच्छा। ये भय बाटे, ये भय बाटे। देख लो डॉक्टर साहब। पहले यहाँ लागू, वहाँ बाद में लागू। नेवरा, उठा, उठा, उठा। अरे डॉक्टर साहब, आराम से। मुँह पकड़ लो का डॉक्टर साहब, थोड़ी। पकड़ ला। रुक, पकड़ लो। चौका, मौका को दिक्कत। चला लगावा। ये संभाल के लगाया। डॉक्टर साहब, जल्दी लगावा। एकदम। अरे, अरे भैया, ये कौन सुई लगवाई हो? अरे, बस, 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 बस। तो कुल दवाइयाँ बाहर में गिरा दी डॉक्टर साहब, तुमको का ध्यान दे, हाँ? सारे दवाइयाँ ना बाहर निकाल रहे हैं। अरे, देखा तो भुइयाँ गिरा दी, देख लिया। क्या यार, ये क्या अरे, सर को क्या हो गया? खराब हो गई, भाई। बैठा रहा तो ये, बस 2 मिनट, 2 मिनट। अरे, ये डॉक्टर साहब तो बड़ा खतरनाक है यार। और तुमका अरे, मजा आई है। बहुत मजा आया, डॉक्टर साहब बढ़िया सुई लगा। हमको कौन परेशानी हो? अरे, मतलब ये है। अच्छा, रुक जा, चेक कर ले, कितना दवाई दे लायक बा। ये डॉक्टर साहब पागल हो गया का? डॉक्टर साहब पागल है। अपने लगा बा। ये है डॉक्टर साहब। ओ। ये रे, तेरे बुखार और लेकिन मैं का बुखार में दादी दवाई ले आया हूँ। ओ, अच्छा, दवा दादी के लिए एक बार। डॉक्टर साहब ला तो कुछ ज्यादा। लहसुन मिल जाएगा घर में आपके? हाँ, मिल जाए। और जीरा मिर्चा? हाँ, मिल जाए। लाल वाला? मिल जाए। और नमक थोड़ा। उसको पीस करके और कड़ू का तेल बढ़िया से फेंट के लगा ला, एकदम नंबर एक, खत्म। कहियो ना होई? ना होई, अगर होई जाए तो हमार दुकान बंद। अरे सारे, वो गारंटी है। बड़ा बढ़िया डॉक्टर है। पैसा और दवाई का? बताए। पैसा ना लागी तब तो डॉक्टर साहब। हाँ, ओकर पैसा ना लागे, जोन बा वही दे दिया तो सबका रोज के कस्टमर है यार। हाँ, चला, हाँ। एक दिन ना लेबत कवन दिक्कत? हाँ, कौन दिक्कत? डॉक्टर साहब, अच्छा, चलत हूँ मैं, नमस्कार डॉक्टर साहब। चल, चल। एक आई मुँह में गन्नात में देखा, उल्टी का जमो करवाया ना। तू बताओ, तुमको कौन दिक्कत है? हाँ। का दिक्कत है? अरे डॉक्टर साहब, कितना बरस बरस कर, लेकिन वो हमार मुँह बहुत गन्नात है। कौनो दवाई बता दे, मंजन बता दे बढ़िया। बदबू प्रॉब्लम। बदबू प्रॉब्लम है, जान ला। सारा जाई थे मिले उले, सारा मुँह गन्नात, तुरंत भाग जाता है। हाँ, बहुत। ओ, तुम एक फ्री वाला नुस्खा तुमको बताते हैं। हाँ, डॉक्टर साहब। नंबर एक का काम। फ्री वाला बता दो, ज्यादा बेहतर है। ओ, कुकुरमुत्ता जानते हो तुम? हाँ, हाँ। जो जामता है, हाँ, हाँ, थोड़ा लंबा लंबा रहता है, चौड़ा चौड़ा। हाँ। उसको पीस करके, हाँ, उसका जूस निकाल के उससे कुल्ली करो तुम। चलो ठीक है डॉक्टर साहब। 110% खत्म। मतलब जाओ। ठीक हो जाई ना? एकदम 101%। चलो ठीक है डॉक्टर साहब। चलिए सर। ठीक, चलो। अच्छा, नमस्कार। नमस्कार। थोड़ा इंतजार का मजा लीजिए। बंद है सारा दवाई। गरम लगाओ का दवाई? दवाई। पहले खूब खजुआ ले सारे, पैरन खूब खजुआ, जल्दी आराम करी तब। अरे, बात बा। अरे भैया, अरे बात बा। अरे, अरे, अब का करो? अरे, अरे, अब का करो? का भो है? का भो, ई कैसे लौटत है यार? अरे मोरे भैया हो। का भे? अरे मोरे गड़िया में बात बा। का भे? का भे? तू डॉक्टर के यहाँ गया, डॉक्टर का भे? अरे डॉक्टर साहब दवाई दिए। कौन दवाई दे दिन तू? का भे? उठा पहले बैठा। अरे के पैंटिया वैंटिया खोले है? अरे। का भे? हाँ, पानी लावा जल्दी से। पानी लावा जल्दी। अरे, अरे भैया। अले, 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 पानी दे, पानी दे। अरे। का कर रहे पानी? अरे डॉक्टर साहब, कौन दवाई दे रहे हैं? का भे, का भे, कौन दवाई दे रहे हैं डॉक्टर साहब? देखी तो, देखी तो भैया। अरे गलका पड़ तो, पड़ तो। देखी तो भैया, देखी, देखी। डॉक्टर साहब, दादी दवाई दे रहे हैं। कौन, कौन दवाई दिए नहीं क्या? दिया ना, बताए रहे हैं। का बताए नहीं क्या? अरे बताओ, का बताए नहीं? मिर्चा रहा, लहसुन रहा, नमक रहा। अरे पागल सार, डॉक्टरवा सार चूतिया। चल तो, देख कौन डॉक्टर किधर किया गया, चल तो। अरे बता रहा। चल, चल, बताओ तो, सारे बताओ तो। मिर्चा, लहसुन, दादी लगा देता, ठीक है? कहाँ से तरह पड़ गया मेरे साथ, चल तो। उठ, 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 चल। अरे, थोड़ी, थोड़ी आम खा, थोड़ी राहत मिली। अरे, जल्दी ले चल, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे, यार। अरे, सार को करार बनाई दी इसने। अरे डॉक्टर साहब, दुकनिया बंद। अरे तो डॉक्टर साहब, दुकनिया बंद कर दी। जल्दी आओ। ये कोई दुकनिया रहा डॉक्टर साहब का? हाँ साहब, भाग गए। ताला वाला मार के भाग गए, काला काव कहे रहे? अरे नहीं, काई बताया, एको रुपया न ले, फ्री में दवाई बताए देते। अरे, उ लागत है चूतिया बनाए भाग तो। बाबा, मोर भैया को बर्फ लाग जाता। चल, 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 घरे चल। चलो, कल पहले नहा वहा ले बढ़िया से, बढ़िया सही हो जाए। चल, हम जा, चल, दवाई इलाज के बाद, चल, ठीक है। कुल चमड़वा उजर गया। चल, हम बजा बढ़िया से दवाई इलाज। चल, भाग, चल। चल, नहा ले तुरंत, हैं? चल। अरे, ना, डॉक्टर बाबू, पता नहीं कब दवा करूँ। चल, चल, ले, चल, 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 हैं?